20 का 2 किलो आलू, 20 का 2 किलो, 20 किलो, 25 रुपया किलो, 25 रुपया, 30 रुपया। कैसे भाई मटर? मटर भैया 30 रुपया। 1 किलो? 1 किलो दे भैया। 1 किलो मटर। ए भैया। हाँ भैया। ई मिर्चवा तोरे पोलियो काहे मारे ए बा? यार, फालतू बात ना करो, रख दे चुप मारे, ठीक है? हाँ, मार दे, सामान बेचे थे। का हुआ? बैगन हुआ कि भंटा हुआ? वो भंटा हो भैया, बैगन ना हो। कै रुपया किलो देबो? 10 रुपया किलो बा। देबो करा दे का? हाँ। अरे टमाटर दीजिए भैया, टमाटर। कै रुपया किलो देते हो? ए, कै रुपया किलो देते हो? 20 रुपया पौआ। देबो करा दो का? हाँ। ले भैया, पैसा लाओ फटाक से जल्दी। अरे, हमार 2 किलो रे बाबू मटरवा। यार, 2 किलो तो पहले नहीं बताओ। गोभी 5 रुपया बंडा। रुको, है दे दिया, मटरवा दे दिया। ए भैया। अरे, पैसवा दे दो भैया, पैसा। देखाए जात रहेन कि मने सही बा कि नाहीं। गोभी पहले पैसवा दो, तब लेके जाओ। देखाए जात रहेन भैया। एक पाव मिर्चा। ए यार, गोभिया तो दे दे यार, भैया। देते भैया। यार, गोहाल एकदम लगाए तो लो यार। अरे यार, ये हमें बेचे दो। आज के लिए अपन नहीं वाला भाई, मर दे नहीं तो। तौले दे, तुम्हारे यार सामान नहीं बेचे देते यार। सामान बेचे तो की नौटंकी करत है? ए, सामान बेचत हो कि नौटंकी करत है? बड़ा कमजोर टमाटर है हो तो। जब तुमसे कही तो गोभिया तौले तो का हरियन पन्निया फाड़ के दिखाओ। तौलत है भैया, तौलत। तौलो, जल्दी तौलो। बहुत झीन झीन बाटे हो। टमाटर धरो 2 किलो। ए भैया, अरे बस चेक करत है, तबे तो लिए बहुत, धनवा झीन झीन बाटे बहुत। अरे यार, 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 अरे मैं ना, अरे वो पैसो वैसे लिए, बहुत पैसो दिए यार। पैसवा भैया, ए भैया, ए, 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 वो पहले तौल दे, पहले तौल दे। अले, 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 लेके जाओ यार। बस अरे उन लोग मारे को धावे निकाल के बताए। ए, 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 ज्यादा रंगदारी बेचत हो, औकात में रहो। ठीक है? पैसा दे के बजरिया में रुक नाहीं पैबो। हाँ। बजरिया में कटा लेबो। सब्जी बेचत हो तो सब्जी खानी बेच के धीरे से निकल जाओ। पैसा मिले, पैसा मिले चाहे ना मिले। ये गोभिया कुल जानत हो, एकरे आगे का बोलिए? ए, गोभी ले जाए तो पैसा मांग लियो, खैर नहीं। अच्छा, फोन पे कैसे भैया? ए भैया, बड़का भैया। मटरवा ले जाते बाबू। हमें नहीं देबो। सारे मारिन कुल धंधा आज का चौपट कर। ए, हमें दे दियो, हम तो पैसो देत रहेन यार, तू हमें दे। लाओ, पहले पैसा ला। पहले पैसा, या लो, पहले पैसा कौन है बात का? बताओ का चाहिए, जल्दी बताओ। हमें लोहे के टमाटर चाहिए। तोरे दादा लोहे के टमाटर बोए खेतवा में? अरे यार, सब्जी वाले तो, अरे लोहे के मतलब एकदम 10 minutes later. तुम यहाँ क्या कर रहे हो? हम यही सब्जी आने आ रहे हैं। सब्जी लेने आए थे? हाँ। और ये कौन दिया? अरे, ये इनका दुकान हो यार, तीन हम ना जाने। हेल भैया, हेलो भैया, पैसा पकड़ो। हाँ, वही ना, अरे, हमारे दुकान ना हो यार। ना ले जाओ। अभी ना वो नहीं करते हो क्या? अरे, हमार ना दुकान हो, नहीं खोए। ए, वो 1 किलो है, तौलो है। अरे, इनका दुकान हो। अरे, वो भाई, तक तू ही दिए तो। अच्छा, इनका सब्जी हम तौल के दे देते हैं। अरे। अच्छा, जान गए, ठीक है। तुम सब्जी बेचते हो क्या? नहीं, सब्जी। हाँ भैया। तो फोन पे बहुत लंबी लंबी फेंकते थे और यहाँ सब्जी बेच रहे हो। हाँ? सब्जी ना है, वैसे घूमे आ रहे हैं। ऐसा क्यों किया, हाँ? बताओ। अरे, नहीं खोए। फोन में तो बहुत लंबी लंबी झोंक रहे थे और ये सब क्या है? हाँ, यही तुम्हारा बिजनेस है? हाँ? का बताई हम बिजनेस। अब तुम सुन लो कान खोल के हमार बात, ठीक है? अब कुछ जिए खाए खातिर कुछ करे पड़ी कि नहीं करे पड़ी, पहले बताओ। जो करना होगा मुझे नहीं पता। तुम तो बोल रहे थे हमारे पास बिजनेस है, इतने का मेरे पास करोड़ों वो है, ये है, और क्या हुआ? ये ठेला है, ठेला। अच्छा, हमारे पास बिजनेस हो तो और कौनो कमी रखे, पहले बताओ, रखे कि नहीं रखे? फोन में कौन सा कमी मेरा पूरा कर दिए? अरे, जो रिचार्ज कराई, पैसा भेजी है, अबे जे तोरे मोबाइल रिचार्ज कराए, अपने कराए, मने कुल कहाँ से? मुझे तुमसे बात नहीं करना। अब कभी मेरे पास फोन मत करना। अरे, ठीक है? ऐसा नहीं, अरे, मुझे नहीं करना, करना नहीं। अरे। और ये तुम्हारा जो है ना। अरे, अरे, छोड़ दे, धंधा कुल पानी छोड़ दे, तोरे संग भी चलम रहा। नहीं, मुझे नहीं रहना। अरे, जाओ। भिखारी के साथ रहना नहीं। नहीं, मुझे इस भिखारी के साथ वही। जाओ, जाओ। अब हम का करी? सब्जी वाला यही मिला, किसान मिला मुझे। का करी, यही तरफ आए हो इतना सब कुछ पढ़ाई करके मैं इस किसान से शादी करूंगी? हाँ? अरे, हम बहुत कमाई था, जानी कि नहीं? क्या कमाते हो यही ठेले पे सब्जी? अरे, हाँ? हाँ, चलो भैया, चलो, हमें इससे बात नहीं करना, इसके पास मैं कभी नहीं आऊंगी, मेरे पास कॉल मत करना। रुक जाओ, जाओ ना, जाओ ना, अरे दादा, चलो, अरे चलो, चलो घरे चलो। भिखारी के साथ नहीं शादी। भिखारी नहीं, बड़े पैसा बा हमारे, तू ना जाने। भिखारी वाला काम है ये, बहुत बड़ा बिजनेस है। ये बिजनेस है। अरे हमार बपई, अब हम का करी? अच्छा ठीक बा, हम सब्जी के ना बेचब, जहाँ तक आवे वहीं चलब, तोरे संगरी रहब, ठीक बा? सुन भाई। चल। क्या करोगे? हाँ, हाँ। मुझे सरकारी ए भैया, ए, चलो हमको दे दियो। मुझे सरकारी नौकरी चाहिए। अरे, आओ, चलो। भिखारी के साथ में शादी नहीं करूँगी। आओ, चलो। नहीं, मुझे ठेले वाले से नहीं शादी करना, ठीक? अरे, हम भी करोड़पति बन के आए, करोड़पति बन जाओ हम। चलो, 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 भाई। अभी इन लोगों से कह के तुमको बहुत छोड़ना पड़ेगा। हाँ, चलो, चलो। भैया, सब्जी दियो, हमें सब बहुत देर से खड़े हैं भैया यहाँ पे। ए भैया, ए भैया, चला जा भैया। भैया, हम सब्जी अरे, अब यार, हमारी जिंदगी बर्बाद हो जात भैया, सब्जी बाद में ले जाओ। हले, तू पैसो ले ले यार। नहीं भैया, तू पैसो ले ले भैया, हमार यार। भैया, हमें सब्जी चाहिए। अरे, हमार फूलन देवी, मान जाओ। मान जाओ। ए, जाओ ना, जाओ ना, जाओ ना, रुक जाओ, रुक जाओ। मेरे पास ना कॉल करना, ना मैसेज करना, मुझे मिलने की कोशिश मत करना। नहीं, मुझसे बुरा कोई नहीं होगा। इस भिखारी के साथ मैं शादी कभी नहीं करूँगी। हाँ, जा रही हूँ, बाय। जा बेवफा जा। हमें प्यार नहीं करना, तन्हा ही जी लेंगे हम जब है तन्हा मरना। अरे हमार तो भैया, हम का करी? चलो जात बचाए दियो, दूसर फंसाए जी, का कीजिए भैया, अब दुख परेशानी बहुत होइ गए। बाबा, तमाकू तमाकू रखे हो? लाओ थोड़ी दे दो, बना खा ली, तब मैं बता दे। खराब हो। अरे हमार बाबा, अब हम का करी, हम तो बर्बाद होइ गए, लुट गए। मेहररुओ हाथे, गर्लफ्रेंडो हमार पता नहीं कान को कान को चली गई वो हाथे से। पता ही अब हम का करी, बड़ा कुल परेशानी है। अब हम का करब, सीधे जहरवे माहुर खाब और कुछ बचा नहीं है रास्ते में, 200 बाय। चलते ही बेकार ठुक पौआ वो मारब, ओकरे बाद काम खत्म है, समझ लो हमार। मार के तू सब। अब भैया सोइब, का करब हो, बड़ा कुल परेशानी है जिंदगी में। रात भर